हो जात है अपने सैया के साथे परदेस, का हम यहाँ अकेले रहब का बनवे खियावे बिना? जने हैं त बनवे खियावे डाँड़े जाबे न करिहीं। जात है महुआ अपन पैक उक कई के। कहाँ हो? का दीदी? कहाँ जात हऊ? जात है महू परदेस, जात है। का? भाई। परदेस जात हऊ? हाँ, भले करत हऊ, चली जाबू। ये का करबू, बूढ़ा तो ऊपर से तोहे सतौतई होइहीं। और का? कि नाई? का करब रहि के, कौन कमवई हमें? हाँ, अब चारों महीने नाई भे बियाह, अब न जाबू सैया के लगे तो कैसे रह पउबू? कि नाई? और का? हाँ, जा तोहूँ परदेस, कमाई कमाई देही धरू, इन्हें जिन भेजू। का करे भेजब, जब हम वहीं चली जात है, त इन्हें केथा बिना भेजब? तब उहे न, तू रहू तो खर्चा भेजत रहन, चलत रहा। अब चली जाओ तो नहीं कह दू जिन भेजिहीं। अब न भेजिहीं। हाँ, पैक कर ले, कुल धइ ले। कुल धइ ले। हे छोटकी, गहना वहना कुल ले जाए, नहीं तो ना बूढ़ा अपने बिटिया के दे देही। वही डब्बवा में बा, हमार गहना ले आओ तो तुम भर लेते हैं। डब्बवा में? हाँ, हाँ। अच्छा, रुक देखी बा। देख ला। धर। ना मिला का? मिला, मिला। ले आओ। हे देख, ये है। हाँ, ये कुल है। का करब छोड़ के? ले जाब, वहाँ पहने के काम आए। छोटकी। हाँ। बुरा मान, ना मान त है, ले ली। का? कंगनवा। का दीदी, हमार है ई। एकदम से ना आई। उ हमरे नैहरे बियाह पड़ा बा, देते पहिन के रची, ऐसे झलकाउब हमरे हुआ। तब हम हुआँ जल चली जाब तो कैसे आए फिर हमार? तो तू जब चली जाबू तो आऊ, तब तोहार दे देब ना, का ले लेब का? तो बड़ी बहिन माना तू दे दे तू को ना। लच्छा। हाँ, बड़ा नगर लागत है। 22। हेराई ने। ई 22 कैरेट के रहा ना? हेराई ने। नाही, नाही। हेराई तू तोहे डाल देब ना। चलो ठीक। ए, हाँ। अम्मा से पूछू है। उनसे का पूछी? पूछू ना कि जाता ही, वहाँ मुँह फुलाई। उनका मुँह को सीधा रख जो उनसे पूछी है। मान ला ना जाए दीन तुम्हें तक। ऐसे कैसे ना जाए दीन? पूछ ले आई। आही, उनसे पूछब तो मने के दी, का करे जात हऊ? तब वो तो एकदम फर्ज होत है, कही दे। अब निकले लगा तो बोल देब ना। बोल दी। मोड़ धइ लेबै। हाँ, कह दू, यही जिंदगी भर तुम्हें बनाऊ खियाऊ का। और का ना। ठीक बा, तैयार रहता। चलो ठीक बा, निकलत है महू। हेलो अम्मा, काजू बादाम चुक गए, मुनक्का बचा, खा। चला फिर मंगाई देब ना, जाता। मंगाई देबे के अब कहत हई। हाँ। और छोटका कैसन मार कूदी हइन, ट्रॉली बैग वैग तैयार करत हइन, देवर जाता तो उछड़ी हइन बम्बई जाए बिदा। जाता का? और का? अरे तब हम उनका हथवा गोड़ो तोड़ब, जाए थोड़ा देबे। जाए थोड़ा देबे। हमका अपने माई के नाई परी यही, माई बाबू के हम फेंकी रहे का? इतना दिन से बनवत खियावत हई, दुल्हा हमार बम्बई बाटे, तब तोहरे सेकत हई रोटी, वो चारों महीने नाई भवा, दौड़त हईन। अरे तो हमने जाए थोड़ो देबे अब हम। हाँ, तो अगर जाए देबू ना, तो हमहू अब तब चली जाबे ना। उ तो रोज कहत हन, "तू आवा, टिकट कराई दी, आवा, चली आवा।" हमही नाई जाए कही, तो हमरे बूढ़ा के देखे। नहीं, तो हम जाए नहीं देबे। दू दू जनी है, वो अपन करे, एक जनी बे, तू बहरे करबू, तू घरे कैसे करे कम से कम? खाना उना बनाए ना, खियाए ना। छोटकी के तो कपड़ा तू बर्तन करे। कपारे पे चढ़ाए है, उ उछड़ी हईन, कूदी हईन, का न जइहीं? साड़ी ओड़ी कुल धइ लिहे हईन, आ गहना ओहना कुल धइ लिहिन। बतावा, आज तक हम आपन गहना तोसी मांगे नाय, तोहे चाबी दे रही थे। तब हम जाइत है ना, जाए लगी ही तब करी हमरे लगा। और एक है हमें कंगन दे दिहिन, कहे ले तू पहने रहा, अगर उन्हें दे देबू तो धइ लेही, बिटियन के दे देही। बतावा, ननद का फेंकी बा? ऐसे कहत रही? तब बिटिया के दे देबू तो का भा? ओत की बिटिया है, ननद के भौजाई देत होए, माई देत होए। अरे तो काले आए हैं, इतना चालाक हो गए हैं। रुको तो भाव हमसे निपटे थे ना। आवत है वहाँ। गोड़ धरे यहीं मारू एक लात। आवे ते, वहाँ अंगी ने मिले, पूछी ही बिना पूछन जाता है, तैयार भई हैं। कैसे पूछी नहीं? मम्मी। का भा? जात है बम्बई हम। कहाँ जालू बम्बई के लिए जात तो हैं? देवर के संगे जात है। अबे वो कहबे नहीं कि उनसे पूछबे नहीं कि है हम कैसे अपने मन के लिए जात हम, तो एको आखर ना पूछे हमसे। कहे से का जात है बम्बई लिया के? हाँ, हम तो कपड़ा उपड़ा पैक कर ले जात है। ना जाए के बा बम्बई। काहे? वैसे के, जब 2-3 साल बड़की बनस खियाएस, वैसे 2 साल तोहूँ बनवा खियावा रहा। तो तू बनाई खाए ना लेबू अपने हाथे? दोनों जन चली जाबू तो हमका ये बुढ़ाई दे बनवे खियावी न बनी है। तोहूँ जात हो दीदी? कहाँ हम जात ही? हम तो ऐसी कहे जाए, अरे जब तू मन रहे तो बहरे बना, गोरू बछरू करे, तू रहबू घरे में करबू, मजबू सैतबू, खाना बनौबू, खियौबू, गोड़ मीजबू, कम से कम। हम तो ऐसी कहे है कि ना जाए दो उन्हें, नई नवेली दुलहिन है, आराम से दुल्हा के लइके उड़िहीं, मतलब रहिहीं, बीच ऊच पे घूमिहीं, गोवा बीच पे हरो हर। नहीं, अबे घूमे के ना है, जइहीं 2-4 साल में पुरान हो जइहीं ते। अबे आइन है तब से जइहीं बम्बई करे। तो ओनहु के बनावा खियावल त केहू चाहे, वो तो अकेले हैं हुआँ। वो अपन बनाई खाई लेइहीं, इतना दिन ना बनान खान का। जवन समझत जा, हम तो कहे जा। हम छोटका। तो जात है, हम तो कपड़ा उपड़ा पैक कर ले, हम तो आ रहे गोड़ धरे। कैसे जाबू? जब आई लागबो, चला, गोड़ निकारा। तोड़ देब गोड़वा हथवा कुल। केथा बिना रुकी यहाँ, केथा बिना रुकी? का करबू, जाके बम्बई चौड़रा मारे? चौड़रा मारे। हम जात है, कपड़ा उपड़ा पैक कर ले अपन। तब अम्मा हमहू जाबई। हाँ देखा। अब उन्हें हम का देखो, उनका मर्जी, वो जात हैं तो जाए हो। तो दोनों जनी चली जाबू तो का हम यहाँ कटहर छीलब? हमें के बनाई खिया बुढ़ाई दाई? तो बनाई खाए न लेबू? नाही, ना बनाई खाए लेबे। ओलरे ओलरे फोन चलाए लेत हन, खाना न बनाई ही। तो ओलरे ओलरे फोन ना चलाब, दू दू जनी केथा बिना लियाई आई है, खाना बनवा बिना लियाई है, इतना दिन से, खाए बिना लियाई इतना दिन से हम आई है, रुकी है, अब चली जाई हम। नाही, अबे जाए के जरूरत ना केहू के, कतौ न जाए केहू। एक जनी जइहीं नैहरे, तो एक जनी रही घरे, कम से कम खाना बने खियही, मजी सैती। सही कहत है ना अम्मा। हम अपन कपड़ा पैक कर लेती। जाऊ, 2-3 साल अउबे न करबू, जाऊ, एक आध लड़की के महतारी हो जाऊ, तब जाऊ। अबहीं कौन जाए के जरूरत बा? तो कहाँ सोइहीं महतारी जब वहीं बान त? अरे, अउतन ना, साल भर ना, अउतन ना, रहतन ना क्या? का वहीं रही? 6 महीना पावत हन ना। अब इनकर बात देख ले रच के। हमहू त महतारी हो, हमहिन के जाए दे। ना जाए गो केहू के। हम पैकिंग कर लिए है, हम जात है, निकलत है, हमार 4 बजे गाड़ी है। तो पैकिंग का होई के बाद तो का पैकिंग रहवाए ना, निकाल साड़ी भी कराए लिए है हम अपन। टिकट तो कैंसिल हो जाए। कैंसिल कराए ला। हम कैंसिल नहीं कराए, हम जाते ही। ना जाए जरूरत बा, बोल दे बस। और जाओ अपने मन के, तो वहीं जाओ नैहरे, अब विदा कर देबे तोहर बाप। केथा बिना नैहरे जाबे हम? हाँ, तो मना जाए बम्बई। चली हैं बम्बई, कूदी हैं न वहाँ से। अबे काली आए हैं, तब से आज चली बम्बई चौड़रा मारी। हाँ, ऐसे खिया खिया एने पहलवान करे रह, देखो कैसे लड़त हैं। यही ने। बनवे खाए के शक्ति ना आई गया। काहे न खिया, जितना वो सेवा कर देब, उतना तू नाई करे हो, जब हम करबे ना करे, तो हम जात है। काहे के जाबू? और का, जब हम नाई करे, तो हम जात है। जैसे वो 2-4 साल आए सेवा करे, वैसे तुहू कर 4-6 महीने। और ओकरे बाद तब जाओ बम्बई, फुली हो जाए भी ना बम्बई, बम्बई। हम जात ही, हमार टिकट फिकट होई गयो बाबा। जाए के ना, हम उनका आवे दे, उनका पठवन ना, हमरा का, का देखा अम्मा, का हम जाए ना जनती? उ ना जाए जाना, पहले बड़ा उ ना जान है, उनसे उन्हें ना रोकी। पहले उ जाए, साल भर रह के आए, तब तू जाओ 2-4 साल। नहीं, हम जात है, हम अपन करा ले। ला उड़त रहू, छोटकी आए, छोटकी आए, गोड़ दबाए। ओकर ना जाए के, उ ना गए, तू कैसे जाबू? हमारे अपने मन के हो, चली जाबू। जाए चाहे जिन जाए, हम तो जात है ना। हला ला। ई गाला हमरे घरे में ना चले, बता देता ही। तोरे घरे में ना चले। जाए या परबल होए, तब जाए तो छोड़ दे, दूसर लिया आवा जाए। हम अपने बेटवनों से ऐसे कैसे दूसर लिया ले जाबो तू सबे? ना लिए जाए के बना, तो का हरक देबे तो मान जाए। ये इनसे कचर कचर के करे। जा डॉल लेके आवा, देखी का का ले है, हो चेक करी तोहार। घर भर के गहना गुरिया कुल लेके जात हऊ, सुनत अरे, तो हम अपने लेके जात है, तोहार थोड़ी लेके जात हऊ, बम्बई में गहना पहन जात है। और कने बनवाए साड़ी पहन जात है। अरे, बनवाए है तो पहने हमने। नहीं, गाँव पहन जात है, कहाँ गहना लेके जात है, कुछ नहीं ले है। ऐ जलिए तुम दिखाई दे, कहाँ कुछ ले हो? ओकर का उभर के लेके जात हो, तुमका मालूम देखा छोटकी, ना, कुछ ना देखा, हम पैक कर दे, कुल अंदर बटे छी। देखा। उ बहुत चालाक बा, तू अबे ना पढ़े हऊ। नाही, कुछ ना ले है, अरे, तू का जाना? दिखाई दे छोटकी। तू कुल भर भूर के ले जात दिखाई दे, का, ना दिखाई। से सामान हम भरे ना आए, हम अपने भरे आई ना। हम कह दे ना जाए तो ना जाए, बस। हम जाए के रहा, कैसे ना जाए? ना जाए बस, ना जाए। जैसे अम्मा की मतलब है जा, तब परबल हो अपने मन खोवा, हाँ, दूसर देख लेही। हम अपन बेटवा या दूसर कह लेबे। हाँ। का बेटवा कह ले? कह तो लेबे। उनके इतनी हिम्मत बा कह लेही? ओकर जहाँ डांट देब वहीं खड़ा रहे। अरे तब का? तोहरी के न्याय न्याय पचर पचर करे ही। समझू? समझ लिए है, उ 4 साल आए होई गवा, उ नाई माई बने जाना, तो ओकर एक लड़के के देला नाई भा, उ गबन की बम्बई, हमरे सेवा में लपटियान बा। अब तू आओ, कुछ दिन तू करतू, तो ओका पठाई देते, एक साल जाते रहते, वो बाल बच्चा हो जाते, तब तू जातू। हम लौटब त ये चली जाएंगी, पर अब हम जाब। बम्बई जाई, का देखू अम्मा। बम्बई जाए बिना खुदी हैं, फूली हैं, चली अपने मन के हो जात हैं, देखू। जींस पहन के घूमे बिना बौरान हैं। हमरे की नाईं सब होइ जाए का? इतना दिन से हम हई अंदर बहरे कुल संभारे हई। तू इन्हें चढ़ावे बैठी हो? मतलब समझावत है उ है। बस बोलत हैं कि चढ़ावत हैं। नाहीं, तुम्हें चढ़ौते ही हैं, तब देखत है बोलत हैं कि नेवन लागता। नेवन नाहीं लागत बा। ना जाए बा तो ना जाए बा, बस। पियरी पियरी निकाला साड़ी बीड़ी। पियरी उयरी ना निकालब, तैयार होए, हम जात ही अटैची लेके। अच्छा, उनका पठवा हमरा लगता, अब हम बतला लेब, हम तोहे सजवाए देत है। देखू अम्मा, देखू, अपने मन के करत है ना। चुप रहा तू, उनके मन के बा का चली जाई, देखत रहू कैसे जात है। अपने मन मार दे, गोड़ारी टूट जाए अगर दरवाजे के बहरे गए तो। उछड़ी हैं, घोड़ा भई हैं, ये नैहरे सीख के आई हैं। आज तक हम तोहार एक बात ना टाले। जाए दे, कुछ खाबो? लिए जाबे न करब, नहीं जाए न देबे, कैसे जाई हूँ? हाँ, जिन जाए के हैं। हमें के बनाए खियाए? वो चली जाई बम्बई तो तोहरे काम लागे, तू नैहरे ओहरे जाबू, कैसे अबू, गोरू बछरू घर दुआर के देखे, कुल हमहीं करब का? नहीं अम्मा, ला। बुलाई दे, बनाऊ खियाऊ। तू खा।